झूमै नवरंगिया के डाली, कोयलिया का बोलै, कोयलिया का बोलई हो राम। पहिला माँगन सीता माँगै माँगन विधि पुरवै, माँगन विधि पुरवई हो। राम माँगै अयोध्या ससुरार जनकपुर नैहर, जनकपुर नैहर हो। राम दूसरा माँगन सीता माँगै माँगन विधि पुरवै, माँगन विधि पुरवई हो। राम माँगै कौशल्या जैसन सास दशरथ ससुर, दशरथ ससुर हो। राम तीसरा माँगन सीता माँगै माँगन विधि पुरवै, माँगन विधि पुरवई हो। राम माँगै स्वामिया भगवान देवर भैया लक्ष्मण, देवर भैया लक्ष्मण हो। ओ राम झूमै नवरंगिया के डाली, कोयलिया का बोलै, कोयलिया का बोलई हो। इहै पतुआ हमार नीक बाटै कि काम बूत करा करत ही और तनिको रिसही नाई परत ही और गावा बजावा करत ही, मन मनसाइन हुआ करत है। अब दोनों मिली तो एकदम घास छोलिन मिली ही, घास छोलिन। का जनी कवन मेर के लाए रहा हुआ भगलिया दहिजरा के पूत, ई करवाए दिहा रहा, दलिदरे घर के रही कुल मिली, कइ लिहा रहन। बहुत पछताइत है, बहुत पछताइत है। भीतर तनिको भर कुल नाई रुकती हैं, वह बहरे घास हरियरा गोबर पानी कुल बाझी रहत ही, हरदम वही जो लुकवाए रहत ही। अरे अम्मा, जब हमही बड़ी बड़कवा बाटेन, हमही का नाव है गलत करबे तो घरा बिगड़त केतना दियर लागी भला। वही लोग बहरवे करे, हमही घरा कइ लीत बाटे। आज सबेरे जब बनावे के भय तो गयन, देखेन डिब्बा महियन चाउर, अक्को दाना नाई रहा पछुअरा। तो गयन ललका से पूछेन कि ललका चौरा कहाँ बाटे जौन बनावत हू? तो वह कहत ही कि हम रोज वही बोरवा मा से निकाल के पछुअर लीत है और डाल दीत है। रिस तो हमरे बहुत लाग, लेकिन हम सुबेरे सुबेरे कुछ बोलेन नाई अम्मा। लेकिन चलो ठीक बाटे ना, चाहवा पकौड़िया खाओ तहुलिक तो, ओकरे बाद महियनी हम बनाए लीत बाटे खानवा, थोरे के पछुअर के चौरा, ओकरे बाद तब हम ई सबका खवाए पियाए के एक डिब्बा चाउर भरि के आज पछुअर के ई धई दियब। हाँ, हाँ, बड़की दुलहिन, कइ लियो, कइ लियो। लाओ जिज्जी, हमहू चाहवा पी ली। अरे बहिनी, गोबरा ओबरा पाथियो कि आइ गयो चाहवा पिए? हाँ, हाँ, गोबरा भर के धई दिहन बाटे, और बड़े जने से कहन बा कि लइ चल के स्कूल लगा जौन निबिया के पेड़वा बा, वही निचवा कुरई दिहे, तब चाय पी लेबे, नहाए धोए के आयन बाटे, पकौड़ी खाए लेब दुई ठो दियो, तब वही लागे जा पाथ दियब, जानियो। ये ठंडिया में कहूँ मर मिट नाई जाब सबेरे न सबेरे। अहे ललका दुलहिन, जाए के गोबरा पाथ के ना, कंडवा कुल उल्ट उल्ट के ना, ऊपर धई दिहु, झुराई जाई। जब से तोहरे दोनों जनी पाथे लागी हो घुघटार लोग दलिद्दर घर के बिटिया, तब से ही हमार भिटहुर लागत नाई बा, नाई बड़की दुलहिन पाथत रही जब कंडा गोबर, तब दू दू भिटहुर पाथे डारत रही। एकरे बुढ़िया टुढ़िया के बोले पर जान लो हमरे दहिया में आग होइ जात है, आग लुक्की छुआए दिए थी हमरे दहिया महियन। हरदम कमवा रुआ उतरे रहत ही, सुधे खाए पिए नाई दिए बा, का जनी के हम मरी गिरी। का बरबरात बाटिस रे ललकी? कुछो नाई अम्मा, ये कहित बा कि जाइत है अब्बा उल्ट उल्ट दिए बा। अच्छा लाओ जिज्जी चाहवा पी लिया तब जाई। अरे बहिनी, का गर्मी महीना थोड़ो हुए, चाहवा कब बनाए से उतार के धरा बा कि गर्मे हुई। अरे भाई गरमाई बरमाई तब तो दिए वही लागे। हम ज्यादा देर यहाँ खड़ी ना रहब जानी जिज्जी, इनका बूढ़ा के बैठब बोलब, हम तनिको भर करात नाई बे जान लिहो। इनसे देखे हमार खून खौलत है, खून एकदम से नी। हाँ तो तुहे देखे हमहू नाई जुड़ाइत बाटे, गोरहर कौ नहीं के जुल्फा हो। वह बहिरा के कंडी गोबर चाहे कइलो, कहियो सरियाई बनाए खवायो नाई। जब से बड़की दुलहिन बनावे लागी मैं, तब से पेट भरे लाग है। मेर मेर के बनावत बाटी, देखो, चाय और गोभी के पकौड़ी सुबह में बन गए बाटे, और फरा नुआसे बाटी बनावे कहियन। और तू जब ले बनाए हो, तो से वह दाल, भात, रोटी, तरकारी, चुरे, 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 रोज धरत रही। और तीसरा सामान कहियो ना बनायो, खवाई होई। अरे, तुम्हें पाई के हमार करम फाट के करम। कैसी ये टेढ़ बोलत बाटी दादा, आज इनसे नी। जिज्जी दियबो कि जाई हम? दियब काहे ना बहिनी, तू तो रिसी पर जात ही जुरता न। अच्छा बैठो, गरमाई दी तब दी। ए ललका काकी, चलो हमरे अम्मा बुलाई हैं। हाय रे हमार मैया, कहूँ कलिया जवन बतिया कहे आए रहन फुलगेरवा सनी दखिनहा के, वही खरती तो नाई बलाई बाट है। अरे चलो वही खरती बलाई हुई है, अब्बा हम बतिये बदल दिया। चलो ई लागे बलाई बा काकी। जिज्जू तू चाहवा धरो गरमाए, तब तक हम दखिनहा के बतिया सुनि के आइत बाटे। चल। ई सबेरे सबेरे का करे बलाइन बाटे रे दखिनहा ललका का? हाँ अम्मा, उहे हमहू सोचित बाटे। कि ललकी कहूँ दखिनहा के घरा आग वाग तो नाई लगाए आए बाटे, झगड़ा वगैरह, हाँ? कलिहाँ फुलगेना और दखिनहा खूब लड़ाई किहे, खूब झगड़ा किहे, करकराहट। जा देखि आओ तो दुलहिन, जा देखि आओ तो। हाँ अम्मा, जाइत बाटे, तबलिक तू देख लिहू खनवा थोड़े देर, और तब आई वही लागे हम ई मिर्चवा सात दी और फरवा धई दी हुए। पहले जाई सुनि आई, नहीं कहूँ दादा मार झगड़ा कई के आवे आई। ललका के आदतियो बाटे दादा यहर के वहर करे का। अब तू फुलगेना, आज यहीं बैठी रहो, आज घर मा हले नाई देब, जे भतार काटो तुहें सिखाए के गई हैं, तेही घरे जाओ, तेही के घरे तू जाबो आज, आज तुहें घर मा हले न दियब। अरे दलिद्दरे घर के रह्यू, और तुहें न बियह गयू न वह गयू, वैसे चली आयू, राख लिहन हम। तोहार बाप इतना दलिद्दर रहे, 5 किलो चौरो दई के नाई भेजिन ह, तब्बो राख लिहन हम। लेकिन अब नाही, अब जब तू सिखाए हम दूसरे दूसरे के लाग बाट्यू, तो अब जाओ तेही खिया रहो तू, तेही खिया रहो तू। हमरे और लड़के बाटे, और हमें कुल का देखे के बाटे, तू ही के ठु नाई देखे के बाटे। और जहाँ कल्लू घर दुआर बनवाए हुए, वहाँ लई जाए के राखे, और कमाए के कल्लू तुहें आपसे खवइहैं। अरे का कल्लू दहिजरा क पुतऊ छोड़ दियब, कल्लुओ दहिजरा क पुतऊ जाए, तोहरेन सथवे रहैं, तो वनही लइके आए रहा तुहें, तुहें वनही लइके आए रहा भगाई के। नाई तो हम जौन मेर बियाह करित कि सर सामान से हमार घर दुआर भरी जात, अगड्ड होई जाती दखिनहा। कैसे न हलै दियबो, कैसे न हलै दियबो? हमार नाई कौनो दावा बाटे घर पर का? आय? इतना दिन से तोहरे घरे रहित बाटे, हमार दावा नाई बाटे, ना हलै दियबो तो थाना पुलिस करब, बंद कराई तोहरे लोग का। काहे क हलबो तू हमरे घर मा? काहे क हलबे तैं? आय? बताओ हमसे, अगर तोरे हिम्मत होई तो हलिके देखाइस। वही ललकी के कहेन तैं लाग गईसी ना, तो वह ललकिन के घरे जा रहो। जा आज ओकर भतरा काटी, पूत काटी, दमाद काटी, जो आई गए हमरे घरे ना, तो आज ओकर हम इज्जत उतार लेब, इज्जत। हम केहू के कहे नाई लाग बाटी मम्मी, जानियो। हाँ, अपना चारों ओरिया जब बकबो कि दलिद्दरे घर के हुआँ फुलगेना, दलिद्दरे घर के हुआँ फुलगेना, तब नाही। अब हम बोल दिहन एक जबान, तो हमें घर से निकाल के धई दिहू बाटे तू। हाँ, तो हुओ तो दलिद्दरे घर के, कौनो गलत थोड़ो कहित बाटे, दलिद्दरे घर के हुओ, हुओ, हुओ। मम्मी बलाए आए हैं, ललका काकी का आवत बाटी। आवे दियो, आवे दियो, भतारा काटो का। वह आई गई भतारा काटो, नहीं के नकुना सकुअरी के गोरहर को जुल्फा हो। पुछाओ फुलगेना, पुछाओ इनसे कि हम काव तुहें कहे रहन। काव कहे रहू हो ललका इनसे तू? काव कह के गयू रहा? काव हमरे घर मा आग लगा के तू गयू है? काव आग लगा के गयन है दखिनहा हम तोहरे घर मा हियन? बताओ ई, हाँ? हम इहे तो कहन ना कि चाहे जौन चीजिया का ना है, तोहरे बूढ़ा दई दिए थी फुलगेना, तौन तू खाए लिए थी, इहे कहत रही। नाही ललका काकी, झूठ ना बोलो, ये का तो तू नाही कहत रहू, तू इहे कहत रहू कि फुलगेना दलिद्दरे घर के बिटिया हुआँ, उनके बूढ़ा कहत रही, और चाहे जौन चीज पावत ही, अच्छे खूब खात ही, अच्छे खूब खात ही। हाँ, तो तोहरे बूढ़ा जब कहीं रहा ई चीजिया कि चाहे जौन चीज दई दीत बा, तौन हमार पतोहिया बहुत नीक बा, खाए लिए थी, तो हम सोचन कि जहन इहे सोचत रहिन हुआँ मनम कि दलिद्दरे घर के हुआँ, तो हम आए कह दिहन। अच्छा, तो तू हमरे घर महियन आग लगाए हुए, रुको हम बदला लेके छोड़ब, हमहू होई कल्लू। हुआ तो बिहान महाबिल खोदब हमहू। काहे दखिनहा, तू कौनो बात नाई कहतिउ का? तू ही तो कहत रहू कि जियावन के मेहरारू यस हई, वस हई, यह कुल कहि के उनके छुट्टी छुट्टा कराए दिहू, तू केहू से कम बाटिउ का? जो तोहरे घर हम आए तिनका भर कह दिहन तो मार के बाजे डारत बाटू, गरियाए डारत बाटू सुबेरा में सनी। हाँ, तो हम सही कहत रहन, जौन कहत रहन, तोरे निहाई झूठ नाई कहत रहन। अगर सही बात हुआ, तहूँ हमरे घरे आए कह दिया कर। अरे, पतुआ काव पाई गई, ये भतार काटो, दखिनहा नहीं के कुल भुलाई गई। अरे, बीमार हुए इनके लड़किन का बनाए बनाए प्यलाई हम, ठंडी में रोज हु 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 हैजा पकड़े रहत रहा, बनाए बनाए प्यलाई इनके लड़किन कहियन। और ओकरे बाद में हो देखो, पतुआ पौते कैसे गुरजत बाटी। तै हमरे मोहरे चढ़ के आहिस गरियावे बाजे, हाँ? रुकी जा, रुकी जा, अब तोर बताइत है हम। हाँ, हाँ, तोहरो अब बताइत बाटे, बहुत सेवा किहा हन तोहार, बहुत। लियो भतार काटो, तू लियो, तू बहुत बलबलान बाटियो, हाँ? हम सुख से करत खात रहन दादा, खुशी से रहन, तू हमरे घरे आए के आग लगाए गए है, लियो। अरे छोड़ रे दखिनहिया, छोड़, छोड़। ले भतार काटी तहूँ ले, आ तोरो आँख दीदा फोड़ डारब। छोड़ दियो ए मम्मी, छोड़ दियो, झगड़ा ना करो अम्मा खाती। छोड़ ए दखिनहिया, छोड़, छोड़, छोड़। आज गई बड़की जिज्जी ना, आज जान लिहो कि इनका मारी डारी था हम। हाँ तो तोका हम छोड़ दीत का रे? तोका छोड़ दीत हम? ललका काकी, तू ही हमरे घरे झगड़ा लगाए रहा। का झगड़ा लगाए रहने भतार काटी? आज के बाद तोसे हम कौनो बात कहब ना, कौनो बात कहब ना हम। कहो दादा, चली आए रहन, नाई दादा, आज ये कुल मरी मिटी जाती यहीं। हम जान ही गए रहन कि ललकी कुछ ना कुछ यहर वहर कई के आए बाटे। अब ललका तुहूँ अपन आदत सुधार लियो, जान लियो, छोड़ दियो यहर के वहर करब। अच्छा हे ललका काकी, भागो, भागो हमरे घर से। कहाँ जाइत बा? का तोहरे घरा बैठी नाई रहब? इन्हीं कल्लू बलावे गए रहे, नाई हम अइबे न करित। हाँ, हाँ, जा भतार काटी हमरे दुआरे पर से, भाग, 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 भाग।